हाँ, जाई हम रखावे। और कबो ना आए रखावे। आय? तू ना आए। जीव लुकवावे खाली नाव करैया, यहाँ खमाऊ गरहे उचारे। और चल ला जना गाड़ी पे लाद के गिरे भारत देवे चले। आज बैठे हैं मेड़ रखावे। कहाँ? तू पाछा पाछा आई है रखावे? आय? बैगन। ये पाछे पाछे लाग रहा था, इनका काम धंधा ना रहा। अब का तो के तो का सबके लग भाग जाए तो भाई ये ना हमर सब बिगाड़िए। तो का भाई ये का गान हमें से रखावे? और का? खेत रखावे, गाड़ी भी पूरा होता है, हमें से रखावे। हमें से रखावे। और सब जात जा, उचारत जा, हम चलते ही बैठे। उचार लेवा जाए। भगवती धरू बैठे जाइए। मारबू तो भौजी, हम भाग जा, भैया से बताइ देबे। का भैया से बताए, खाई रखावे जाइए का? और का रखाए, हम उचारब, उचारब ना। ना, चल, उचारब। उचारब ना, हम चलते ही बैठे। बैठा भगवती धरुआ, तोर गाड़ी कुल लाद। हाँ, लाद, चलो, जा, उचार देवा जाए, नहीं, अब हमार पैंट वैंट गंदा हो जाता। इनकर सबके आज चाल ओल देखब। इनके सब घर से बोल कहीं जब हरियर उचारे हैं, आई के बैठ के मोबाइल देखेंगे। आज यहीं रखाओ पहले, तब भाई बताओ जहाँ आज देखा का करत जाते। चलो बहनी, उचार लहा लिया, आज भैया धरो पछिया आऊगा। हाँ, आज पछिया आए बा, कुकुर है, उ राक्षस है, दलेद्दर, हाँ? पीछे हमेशा लाग रहा है। एक थरिये भर लइया है, ये धरो। हाँ। न कामे न धंधा के। हाँ। आइयन रखावे। हाँ, जाइयन रखावे। और कबो ना आयन रखावे। तू ना आए। जीव लुकवावे खाली नाव करैया, आइयन खमाऊ करे। आय? और चल ला जना गाड़ी पे लाद उठे। गिरे भारत देवे चले। आज बैठे हैं मेड़ रखावे। हमका माई कहे हैं ने जा रखावा का करत ही। हाँ। ये आई हैं रखावे। चल बहनी हाली हाली ना जाने के साथ ये बहू आई वही जाए पता लग भागे। हाँ, भागे परबई करे। तै हमार पियरवा कचरा कहा। भौजी, होइ गया, उचार लू। हाँ? भगवती गाड़ू हकड़ा जिन, जब मर जहाँ बैठे आ, बैठे रहा, बताई दिया था। हाँ, आयन बैठ खाली हकड़ाई, गइयन खान। और कुछ करे के नाहीं इनका। भौजी, का कहा था भुनुन भुनुन, जोर से कहा। बैगन। घरा चोंगा ले आई हो तो चोखरई आई है, पड़वाई है। अपना धंधा आई है, पाँव पाँव लगाए हैं, चले जाना, मूड ना खराब की। तो का देखा ना फूटत हमार। नहीं, धर नहीं के, एकदम पे पे लगाए रहे। दीदी हो, हाँ। ओका बैठा रहा जा, अपने से चला उचार ली नहीं, लग भाग चली जाए हल्दी हाँ, से। कल से दूसरा रास्ता हाँ, निकले। दूसरे रास्ता कहीं चला निकल लेवा जाए। हाँ, कोई रखावे। बैठे रहे, रखावत रहे भगवती के। हाँ। हाँ, कुछ करे तो बा नहीं, रखौबे करिए आई के, मेरे बैठ के। ना धैर्य धरे, बैठे रह। ये कौन कौन है उनके खेतों में सरसइये कुल कह लेता है। छोटा टाइम आय। का सरसई कि हरियर उचारत हैं, लठिया का तो भाई बाहर ही। भौजी यहीं लागत है, पर चली थोड़ा मजे ले ली हैं। बताइ दिए आपन खेत, आपन खेत बताइ के मजा ले, भड़कावे इनका साइकिल पे। आई लाग बानी, आज निक नाई लागत, देखा उचारे के मन नाई कहत। हाँ, आज उचारे के मन नाई कहत है। चला हाली हाली उठा ला, नाई तो अबहे केहू आए जाइए देखे खेत ओत होए, तब है बिगड़े लगी, कहीं मेरे खेत में से निकरा। हाँ, चल, चल, भाग चली, अरे हो। हाँ। ए भौजी, के कहे तोका से कि हमें यरवा खोटे के? तहार है? हमार नोहित का गाँव वाले का है? हमें का पता तहार, इन सब उचारत हन, हम से उचारे लागे। उचारत हो जौन उचारता ही हो, देखत है लतिया पूरे एकदम काट के धइन आवत हाथ गया। कहाँ से आए भैया ऐसे बोलत है? अरे देखत है कुल तोड़ के धाई दीन और पियरा कुल। तोड़ के ना कुल धाई दीन है। एको कहता टूटी देखाता, आँख ही है बटन तहार। ई कुल का हुआ है, का हुआ है, कुल टूट गए बाटे। ये ना, ना, वे पापा का था, नेख ना टूटी ना फूटी। अगर हमारे बाबू जान जाइए ना, तो आ जाइए, तो कैसा है कि भाई, ये जान लग उल्टा सीधा गरियाउबो करिए, तो हम आई जान लग गरियावत ना, ये भौजी है, वो एक वजह से ना गरियावत है। अगर हमारे बाबू देख लेंगे ना, तो आ जाइए, बहुत गरियाइए, ये का तोरे जान लग। बाबू की इच्छा पर उल्टी दे। तो दिखाता ही हो चापा ले आए के। हाँ, जान बुढ़ाऊ ना, पकड़ टंगा के घर रह दे दुनू मिली। हमार न होइत का तोहरे बाप का आई? बाप का पट जिन जाना, जनता ना भाई, उठाई चाप आवे ना, बटुर जाए। बाप के ऊपर ना जाए, तब केकरे ऊपर जाए? देख, ये देख, काउ कहत, इनका दई देवा जाए, का खाई? हाँ, भरा पोखर इनका दई देवा जाए, जुड़ा जाए, बा चला जाए, निकर के अपने से एक लागत है। ओहो, हमरे खेत में उचारता हुआ है ना, उल्टा काउ कहा जात, हमारे बिगाड़ता हुआ है। हम तो ना जानत रहे तहरा, हम सुने रहे दूसरे खेत में सब उचारत रहे, कहीं बनी दूसरे का उचार ले। ठीक है, सुने रहू है। अरे होई बाटिन बगली एक जनी। ई खेत हमार आय, ठीक बा? तो चली जात हत, गई ना उचारत तोहर खेत आय तो। अच्छा चली जात है, तेरे में ना उचारा, समझा? अच्छा एक काम करा, उचार ला, का चली जात हो, वैसे का बच जात है। उचार ला कुछ देर ना, हम बैठे ही तब तक। ना का हमरे से रखावे बैठे है का ही? ना है रखावे ना आए, उ तो जात रहे हम रोडो पर से देखे, तो हम कहे कौन आ, तब पियरवा में हल्का को जा लतियावत आए, देखे तो कस है के। तो कल लतिया देखात बा की? ये बहिनी, हमें लागत है ई बहुत छिनरा। आय। छिनरा है, बैगन। बहुत पुरान छिनरा है। हाँ, चली धर के कूट देवा जाए लाते मुँह पर। जब मिले थे ना तब ऐसे छिनरा है, क्या ना थे? सुधर जाए बहन दिक्कत। आपको कुछ कहा जन का लतिया जी। हाँ। का मधुमक्खियन की नाईं भुनभुनात आत गए तुसे? कुछ ना भैया, हमरे से कहत रहे कि भाई ये नहीं खेतवा जाए तो बोला तहन बोले दे। हाँ, बैगन। बोला रे, तेज से बोला जाइए, हम आऊ सुनी, हमको सुनाई कि नहीं पावत है। आ, तू सुन के का करबे? हमें से अपने कामे से मतलब है। हाँ? अरे राम हो, ई तो जौन खेतवा है, ओके मेहररुआ आवत लागत, अब चापा जाब हम लागत है। तो मामला गड़बड़ा जाए। आवे तो जाब ना, तब बैठे आई, देखी का कहा। चली, आज कब्बे से मोबाइल देखत हई, मजे एक दिन होई गबा। जाए देखे कौन हमार हरियरवा उचारत रहा, बैगन। हमारे खेतवा में सरसई ओरसई। लागत कौन बैठे हैं। कवन है रे भगवती गाड़े हमारे खेतवा में? दुष्ट मेहरारू भी जाए बा। और अपने कवन आई? चलता है देखब आज जनवा से बहु करब हम। ए भौजी, हम जाता ही घरे। अरे बैठे बा, चलता है, मगसी उठवाए चला। हे दुनू नानी, तू सा दुनू जानी ये खेतवा में काव करत हूँ? तहार है क्या? आइए चल रहा है। इनका ही है जानकारी। तहार खेतवा? के करे बिया हम खड़ी हूँ। मालिक यहाँ खड़ा है। आय। बैगन। मालिक यहाँ बाटे, नु चरवावत हन बैठ साथे साथ। अरे मोरी माई, ये ना हमार इतना इतना पियरवा उचार जा रही है। अरे मोरी माई, के कहीं आई खेतवा? यहाँ बाटन पूछा। आय? ना है भौजी, हमार खेतवा ना, ओका हमार जानता है, तहार खेतवा, इनका से कब्बे से बतावत है, ई दूसरे खेत आए, बैगन। एमे जिन उका। भगवती गाड़ी दू दू मेहर लिया के यहीं आए, खूब मजा लेता है, कहा था ऐसना बस। हम मेहर ना आए, हम ऐसे जात रहे रोडो पर कि देखे इनके से उखाड़त रहे, हम कहे उनके खेतवा में उचारते हैं, समझाए दी ना आए तो देखिए, ताई बिगड़बो करी, उहे बतावत रहे इनका सही के। गए, मारा कि ये जर गए, देखात ना, उहे से देखत आई, तीनों जना ही बैठा है। ओए, आन कहा था, नु चल भौजी, चल, हमरा लिया। देखा भौजी, अब फंसावत हूँ हम मैं तू। हाँ, काहे ने? काहे न हमरा या भौजी, चल। हमरा या खेतवा चल ला, हाली हाली। तब दोनों जनी उचारे लागू, हाँ? हाँ, हमरे तो दोनों जनी उचारे लागू। अच्छा, देश की नानी ना आई, हमारे खेत में पियरा उचारता हूँ, कहा था वो नहीं कर। नहीं पूछा है, काहे हमार खेत नहीं उचरवावत है। तू हो? हमरे दीदी हमें लिया कहन, हम नई नौकर आए, अभी जल्दी में बियाह भा है, हम चली आए अपने दीदी के साथे। तो हम कहन का कही जात हनी, उखाड़ ले जाए ने पहुँचेन। अच्छा, एकरे मतलब तू नई नौकर हो, और जौन है कतौ देखे सुने ना आयो, हम आखे तो देखे रहू। हम देखे ना रहे, हमरे दीदी लिया कहन। का हो? इहे सब उचारत रहन का, हम चली थोड़ उचार लेई। तू एकरे मतलब बड़ी हो, तू हमार खेतवा एकदम सोलगावे पे लागा हो। तो सोलगावे ना लागे बनी है, भगवती धरा का भौजी ढेर ढेर उचार ला हमरा ये। देखा भौजी, हम इनका साथ समझावत रहे, खेते में से भाग जा, झूठे हमें फंसावत है नोलता है। तू भगवती दारू लाइक हमार खेत सोलगवाए देता, नाश करवाए जाता। ओ, ओ देखा, भलाई के जमाने ना रह गए, तहार खेत बचावत है, इनका से कहे भाग जा, बोलते हमें मारत है। रोडवा पर से कह दे होता कि जवन है, हे, उनके खेत में से ना हमसे आज बताए दे होता, यहीं आज तू हमार पियरा उचरवावत है। बोलाए दो तीन आखर सुनबे ना कि हम कहे अब खेतवे में जाए के पड़े। अच्छा, तब यहीं बैठ के तू पियरा रोकत रहा, कुछ चरवावत रहा, दोनों जनी के उचरवावत रहा, बहनी बैठे रहन, कहन बुझी उतार लगी, नहीं जा पाऊँ, उचरवा। भौजी, ठीक है, हमें फंसावत है अब। पियरा उचरता। मार टूट जा। इहे कुल करता है तू पियर हम लिया के। एकर मतलब तू दूसरे चक्कर में रहा, तबे हमार पियर सलगवावत है। छिनरात रानी है, का खातिर हम बतला ले, बोल ले, ई बात क्या बने उधर? तू गाड़ू, ले जाए के अपना भौजाई के सलगवावत है, हाँ? अब पल्ले से निकल ले एक बार, ना बहन हमारी ही पकड़ के। कहाँ, कहाँ? ई कहाँ है भागा? ए, ए, यहीं जात है। छिनरा, सब से छिनरा था। चार, चार जने मिल के हमें मार देता हूँ, बतावा। तहन लत खाई। काहे लायक सहुरवा बे? चार जनी अगर जुट जाए ना, तीन पर जाबा, उठ हम सोचे तहार खेत बच जाए, लेकिन अब भियान आए के ना, हम और लतिया दिया तहार खेत। भियान फिर मार खाबा। चला ठीक बा, भियान लतियाइबे। ए भौजी, बिहान ही पूरा गांव का हो जात हला, तहार खेत ना पूरा बराबर करवा देब, जान लो। चला जा ना बे, जाऊ ना पहुंचे। हाँ, जात ही हम। निकल लिए कर ले। अब अगर दूसरा केहू हमारे खेते के नुकसान करे, तब जान ले तू ही यहाँ घर में घुस के मार। हाँ, हाँ, जा, जौन उखाड़े के उखाड़ लो। कुछ कहीं ना पाऊ। जा, जा, जा। अबे कम पा। दोनों साथ जवन आज खूब पियर उचार के मजा ले। अरे बानी पाती खोटे, पियर ना उचार। जा, जा, ऐसे जल्दी जा। पाती हमार आँख कान निकल जाता है। बतावा, खाद पानी दे दे, जौन है भरत, ई हमार हाथ गोड़ सड़ जाता। अरे आज 10 मिनट लेट होइ गया, हमार मारन पियरा भाई, भैया भौजी हिम पसर के हिम सुत के कहा जानी कौन रसलीला मनावत रहे। हमार तो कहत ही, वो कहत है, हमार सोलगाई धइन आन।